हेलो दोस्तों, लाइव में जल्द से जल्द आप लोग जुड़ जाइए। आप लोग को हमारे लाइव में स्वागत है। और कुछ न कहा। बहुत बहुत भैया स्वागत है भैया आपके हमरे लाइव में। का हाल चाल है भैया, कमेंट करा। जय हिंद, जय भारत। भैया वीडियो नहीं पढ़ पावत है, बिना कि न्योता हकारी एकदम भैया जान ला एकदम सामने आए। यही बिना जौन आटे हम मुलाकात ना कर पावत है वीडियो के चक्कर में। लेकिन एक चीज है भैया, जय दिन ही भाई खाए जात है, कोनो दिक्कत नहीं, घरे खाना बचत है। हाँ, चलत है। आवे आप सबका भैया हमरे लाइव में भैया एकदम स्वागत है। भैया तीन जने आ चुका है भैया, कमेंट ना करता भैया, हाथ जोड़ के निवेदन है भैया, कमेंट करा। लाइव में भैया एकदम स्वागत है और कुछ न कहा। भैया कमेंट के क्या हो आप लोग? अच्छा ये बताओ के के बराती गया, पहले ये इतना बतावा। हेलो सोनू दादा मेरा नमस्कार, आज फिर लाइव आए हैं, आपको देखकर तबीयत खुश हो जाता है। आज भैया राम कॉमेडी में निकासन में देखने के मजा आ गया आपका डांस देख के। बहुत बहुत धन्यवाद भैया सुभाष चंद्र, बहुत बहुत स्वागत है, बहुत बहुत स्वागत है आपका है। आप एक बार सुभाष चंद्र मिश्रा। हाँ, सुभाष। सोनू दादा नमस्कार। हाँ, सुभाष चंद्र मिश्रा भैया, एकदम भैया स्वागत है भैया हमरे लाइव में। आप अगर हाँ, आपका तबीयत देख के बहुत खुश हो जात है। हाँ, हाँ, आपो को अगर हमारा कमेंटो अगर आप करत ना तो हम खुश हो जाती, यो जान लिया और कुछ न कहा। भैया राम वाला निकासन वाला वीडियो नो देखे हैं भैया ये। अच्छा, अच्छा। हाँ, कहे ना आपका डांस बहुत अच्छा, एक्टिंग बहुत अच्छी है, तबीयत खुश होई है। हाँ, अबकी डांस हम ब्रेक डांस सीखे वाला है, ये जान लिया, ब्रेक डांस करब और कुछ न कहा। नीचे आ गया। मेवाला सरोज, जय राम दादा। जय राम, जय राम, जय राम। का हाल चाल है? बहुत बहुत स्वागत है भैया, आप सब आए लाइव में। दिल एकदम तबीयत। हरकेश पटेल। हरकेश पटेल भैया, स्वागत है हमरे लाइव में भैया। सोनू दादा, का कहता है? कहता पटेल, प्रतापगढ़ से बोल रहा हूँ, पट्टी तहसील से। बहुत बहुत स्वागत है भैया, पट्टी से आप आ भैया, बहुत बहुत स्वागत है हरकेश भैया। ये जान लिया, लाइव में अभी ना आइए भैया, वीडियो ना पढ़ पावत है, ना लाइव में आ चुका है। उमेश वर्मा, लव you. अच्छा, उमेश वर्मा भैया, उमेश वर्मा भैया, बहुत बहुत स्वागत है हमरे लाइव में। लव you to three four. सब लोग भैया इस लाइव में आ रहा भैया, प्यार दुलार आशीर्वाद दिया। आ रहा सबको भैया, कमेंट कर रहा भैया, वीडियो को लाइक के किया हुआ। जी को भैया नया सुभाष चंद्र बोस, सुभाष चंद्र मिश्रा कहा था, हाँ। सोनू दादा, आपका एक्टिंग देख के हमारी तबीयत खुश हो गई, डांस देख के। हाँ, तो हमरो तबीयत खुश हो गया था आपके कमेंट देख के, सुभाष चंद्र बोस भैया। उमेश भैया का कहा, लव you. का कहा था उमेश वर्मा भैया? उमेश वर्मा, लव you दादाजी, लव you दादाजी। बहुत बहुत धन्यवाद उमेश भैया। का हाल है लवर प्रतापगढ़ वाले? का हाल बा? संजय वर्मा, चौबेपुर। संजय वर्मा भैया, बहुत बहुत स्वागत है भैया आपके भैया, चौबेपुर से है भैया, बहुत बहुत धन्यवाद भैया। सोनू दादा कॉमेडी भैया लाइव में भैया आपके स्वागत है। सुभाष चंद्र मिश्रा कहा था, हाँ? हाँ। दूसरे के लाइव देखत रहे दादा, लेकिन तोहरे लाइव से तुरंत जुड़ गई देखते ही मान। हाँ, तो ये जान लिया, सुभाष चंद्र बोस एकदम बहुत बढ़िया है। इनका देखते मान कमेंट हमरो दिल खुश होइ जात। नीचे का बा यहाँ, हरकेश कुमार, नहीं, हरी। उमेश वर्मा, ठीक है। हाँ, एकदम। हरकेश पटेल, सोनू दादा, जितना वीडियो आता है आपका, हम उतना बराबर देखते रहते हैं। बहुत बहुत स्वागत है, बहुत बहुत स्वागत है आप जौन देखत हैं हरकेश भैया। ऐसे प्यार दुलार आशीर्वाद बनाए रहा भैया। ई हमार पर्सनल चैनल अटे भैया, इस चैनल को भैया सब्सक्राइब कर लिया। उमेश वर्मा कहत हैं, ठीक है दादा। हाँ, ठीक है उमेश भैया, हाँ ठीक है। अपन सुनाओ, का हाल है? मोनी चौधरी, मोनी चौधरी कहत हैं, राम राम भैया। राम राम, राम राम मोनी जी, का हाल चाल बा आपका? ये जान ला कमेंट आ जात, खुश हो जात जियरा माय। मोनी चौधरी कहत हैं, विवेक वर्मा कॉमेडी में दादी बनती हूँ। अच्छा, अच्छा, अच्छा। का बूढ़ा, का हाल है? नहीं, ठीक है, बहुत अच्छा है। फिर उमेश वर्मा का दे यहाँ कमेंट में? उमेश वर्मा, अपना भी ठीक है दादाजी। बहुत बढ़िया भाई, एकदम ठीक है, रहे के चाहिए। और बताओ, काम धंधा कैसे चलता है? रोटी पानी चलता है ना भैया? सबको लाइव में भैया फटाफट जुड़ा। कै बजता है हो? आज लाइव में कम जुड़त है, काहे का? आज हम नेवता ना खाए गए, ये भी ना अटे भैया, नेवतो खाए गए रहे, लेकिन भैया हो, हम खाए और चला आए तुरंते। सुभाष चंद्र मिश्रा कहत हैं, जी। हम तो प्रतिदिन माता रानी से प्रार्थना करते हैं, आपका सिल्वर बटन जल्द से जल्द मिल जाए। बस, जौन दिन बटन आई, जान ले, फिर एकदम फिर वही दिन क्लियर I हम। भैया सुभाष चंद्र बोस, सुभाष चंद्र भैया, आपका बहुत बहुत स्वागत है। आपके कमेंट आवत मजा आ जात, और कुछ न कहब, एकरे बाद कहबो न करब कुछ। मोनी चौधरी कहत हैं, सोनू दादा खाना खाया कि नहीं? हाँ, खनवा खाए ले मोनी जी, हम खाना खाए ले। ये बिना कि ढेर भीड़ भीड़क्कर आने, हम कह जाते अपन झट से खाए के दुई पूड़ी हींच के चला आए। हमका का टेंशन ना है ना भाई। संजय वर्मा कहत हैं, बाबा की कॉमेडी मस्त लगती है। बहुत बहुत धन्यवाद संजय भैया जी, नमस्कार, बहुत बहुत धन्यवाद, आप हमरे लाइव में बहुत बहुत स्वागत है। कमेंट निशा जी कहत हैं, भैया ऐड करो। निशा जी? निशा जी, निशा जी। हाँ, बिल्कुल ऐड करबे। निशा जी, का हाल चाल है? बहुत बहुत स्वागत है हमरे लाइव में। अरे कोई दिन हाथी नी, कोई दिन घोड़ा, कोई दिन पैदल चल। संदीप स्टार, संदीप स्टार। संदीप स्टार भैया, बहुत बहुत स्वागत है भैया आपका हमरे लाइव में। राम राम बेरी। निशा जी कहत हैं, हाँ। मेरा नाम रवि है। अच्छा निशा जी, रवि नाम है आपका, ठीक है रवि। चैनल निशा के नाम से है, नाम रवि है। अच्छा रवि भैया नमस्कार। देखा रवि मतलब होत है जेंट्स, निशा मतलब और लेडीज। कहो लाइक के और जे केहू नया हुआ चैनल के सब्सक्राइब करा, वीडियो के लाइक करा। आवाज एकदम जी भर के बात करबे। आज हम नेवता में आई, कौनो दिक्कत ना आए, नहीं भैया वीडियो ना बने पावत, एक लिए क्षमा चाहत ही, फिर भी हम कहे आपसे बात कर ली। हाँ, जे केहू भैया एकदम पूरा लाइक के क्यों, सब्सक्राइब के क्यों, जे केहू नया होया। कृपा शंकर। हाँ। कृपा शंकर। हाँ, कृपा शंकर का बोलता? का हाल चाल बा दादाजी? भैया कृपा शंकर भैया, बहुत बहुत हाल चाल बा भैया, एकदम बढ़िया। तिवारी, क्या हाल है दादाजी? एकदम बढ़िया है भैया, एकदम बढ़िया है। अच्छा सुभाष भैया। सुभाष चंद्र मिश्रा कहत हैं, दादा आज आपके कॉमेडी ना आ रहा, खोज के निराश होइ गए। हाँ, हाँ भैया, एक लिए क्षमा चाहते हैं, वीडियो ना बने पावत है। इम नेवता भर दराना भैया, हम सोचे तई 4 दिन के आई, इम का एक दइया बनाई ली, जौन देखा जाए, बाद में कॉमेडी वीडियो में जाबे करे। कृपा शंकर कहता, सोनू दादा जय श्री राम। जय श्री राम कृपा भैया, बहुत बहुत कृपा हमरे ऊपर बनाए रहा राजा। कुलदीप तिवारी कहत हैं, कुलदीप तिवारी कहत हैं, बस आप लोग के कॉमेडी देखत रही बस। बस, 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 बहुत बहुत धन्यवाद कुलदीप भैया, आपके हमरे लाइव में स्वागत है। रवि भैया कहत हैं, सोनू दादा आपका चैनल सब्सक्राइब कइ दे। हाँ, हाँ, सब्सक्राइब कइ दे, फिर जहाँ लग उठे गर्दो मचा दे। जहाँ आप लोग के हमरे लिए प्यार आए, आप लोग हमरे लिए भगवान है। अगर आप लोग के प्यार मिले, जहाँ लग गर्दे उड़े और कुछ न कहा बस। नीचे निशा। गौर मिथिलेश कहत हैं, जय राम दादा। जय राम, जय राम, जय राम, जय राम भैया, हमरे लाइव में भैया बहुत बहुत स्वागत है आपका। और कुछ कहबो न करब। एमपी शर्मा। हाँ। का हो, का हाल है? एमपी शर्मा बोलत हैं, का हो, का हाल है? ठीक है सब। दादा, आज आपके डांस देख के बहुत खुश होइ गए, मजा आइ गए। बस, बस, आपके दुआ है। हमार ब्रेक डांस हम सीखत है, हम जाते ही अबकी काव कहते न का हो, जौन हुआ सिखावत है घरा में। निकासन। नाहीं, जौन घरा में सिखावत है, ओमे जाते ही सीखे ब्रेक डांस, मारा एकदम गर्दा मच जाए। और सबके भैया लाइव में भैया स्वागत है भैया। शर्मा, एमपी शर्मा, आइ गए, जुड़ गए। हाँ, जुड़ गए भैया, लाइक के किया, चैनल के सब्सक्राइब के किया, जे केउ नया होया। आज एकदम गर्दा में। रवि भैया कहत हैं, दादा जब बोलत है बहुत मजा आवत है। हाँ तो भैया आप कमेंटो करत है रवि भैया, तब हमको मजा आवत है, यो जान लिया। और चैनल को सब्सक्राइब कर लिया भैया, जे केउ होया नया। अब बाकी मिथिलेश कहत हैं, बहुत सुंदर कॉमेडी बनावत है दादा। बस आपके प्यार दुलार है भैया, आपके प्यार दुलार है। देखा। एमपी शर्मा, कथक नृत्य। अच्छा, घातक नृत्य का कहत हो? का हाल है? मिथिलेश कहत हैं, बहुत सुंदर कॉमेडी बनावत है दादा। बहुत बहुत स्वागत है भैया, आप लोग की प्यार दुलार आटे, बाकी हम कुछ ना कह पाए। रवि भैया कहत हैं, दादा एक गाना गावा। कौन गाना गाई भैया? रवि भैया बोल दिया, जौन हो तौन देखा जाए, जान लिया, पूरा गाँव जौन पंचायत करे को कह ना पाइए। अंशु सिंह कहत हैं, का हो सोनू भैया? अंशु भैया, बहुत बहुत स्वागत है हमरे लाइव में। एकदम बढ़िया राजा, अपन सुनावा। संजीव जायसवाल, मस्त मस्त कॉमेडी भाई। बहुत बहुत धन्यवाद भैया, संजीव भैया, बहुत बहुत स्वागत है हमरे लाइव में। भैया सब कुछ जुड़ के आवा, लाइक कइ के आवा, सब्सक्राइब कइ के आवा। कृपा शंकर कहत हैं, दादा हो, आपके डायलॉग बोले में बहुत मजा आवत है। बस ये जान लिया, और एकरे बाद कुछ कहबो न करब कृपा शंकर भैया। लाइव में एकदम जुड़ के आवा, सबको आवा। अबहीं कुछ नहीं आवता, अबहीं एकदम जीरो चलता। का हाल है? कृपा शंकर कहत हैं, डायलॉग बोले में बहुत मजा, सुने में बहुत मजा आवत है। बस भैया, कृपा भैया, आपके बहुत बहुत स्वागत है भैया हमरे लाइव में। आपकी सब दुआ आटे भैया, और कुछ ना जाए। रवि भैया कहत हैं, सोनू दादा कल हम जुड़े रहे लाइव में। हाँ, हाँ भैया, जुड़े रहे कल के लिए भैया, क्षमा चाहत। दरअसल बात कल भैया ढेर जने आदमी आइ गए और सबका हमका देखे के परि गवा, हम लाइव में नहीं बतला पाए, ये भी ना भाई लाइव में आए हैं। विजय कांत कहत हैं, दादा जय श्री राम। विजय कांत भैया जय श्री राम, जय श्री राम, का हाल है? अंशु सिंह कहत हैं, दादा अपन असली वाला चेहरा दिखावा। अच्छा, असली वाला चेहरा, असली वाला चेहरा देख लेवा भैया, तो गर्दा मच जाए तुरंत है। आपके भैया स्वागत है, बिल्कुल असली चेहरा आपका दिखाऊ हम। असली चेहरा हमार। कृपा शंकर भैया कहत हैं, सोनू जी आप दाढ़ी में क्या लगाते हो? भैया वो आटा लगाई था, आटा, जौन पिसान, जौन एक रोटी बनत है, ये जान ले, और कुछ न कहा भाई। रामचंद्र कोरी कहत हैं, हाँ। दादाजी आप बूढ़े हो या जवान, लेकिन आप जैसे हो अच्छे लगते हो। बहुत बहुत स्वागत है, बहुत बहुत स्वागत है। बस जैसे ही भैया मेकअप करके रही थे, ये जान लिया, रोज फेशियल कराई, देख लिया बीचे में। रवि भैया कहत हैं, हाँ। कि बहुत अजीब से सोनू दादा लागत है, बहुत बढ़िया लागत है सोनू दादा। रवि भैया कहत हैं। रवि भैया बहुत बहुत स्वागत है भैया, आपके प्यार दुलार है तब ऐसे लागत है, नहीं कुछ नहीं, जीरो है। रवि भैया आपके बहुत फेवरेट है। रवि भैया बहुत बहुत स्वागत है हमरे लाइव में भैया, एकदम इसे दबाई के आवा ई वाला, ऐसे दबाई के आवा, जौन गोल करा तो ओका ऐसे घंटी बजाई के आवा। एमपी भैया कहत हैं 70। अच्छा, 70 नंबर पे आ का भैया आपके? मनीष भाई कहत हैं जय श्री राम। जय श्री राम मनीष भैया, जय श्री राम, जय श्री राम। का हाल चाल? हमरे लाइव में स्वागत है भैया, बहुत बहुत धन्यवाद। विजय कांत भैया कहत हैं, दादा आपके कॉमेडी में बहुत मजा आवत हमका। भैया, आपके कमेंटवा आ गया, त मौक मजा आवत है। भैया, हमार पर्सनल चैनल आटे, सबको सब्सक्राइब कइला भैया, प्यारा प्यारा you comment करा, प्यार दुलार दे, आशीर्वाद दे। विजयकांत का बहुत कॉमेडी मजा आवत है आपको देख के। बस विजयकांत भैया, भैया आपो को हमका जान ला कमेंट आइ गया, जान ला हमारा दिल खुश होइ जात, और कुछ न कहब है। भैया का करी, कॉमेडी ना बने पावत है, नेवता हकारी बरदरान है, हम सोचत है हम खाए के देइए बनाई ली। रवि भैया कहा था, दादा की गजरा गाय दो, मोहब्बत वाला गाना सुनावा। मोहब्बत वाला? हाँ। अब देखा भाई, मोहब्बत वोहब्बत अब ये उम्र में कैसे करी हम? अमित कुमार तिवारी भैया, अमित कुमार तिवारी भैया कहा था, दादा का हाल है? एकदम भैया, अमित भैया, एकदम हाल चाल हमार बढ़िया भैया, आपन का आप सुनावा, का हाल चाल है? चैनलवा के सब्सक्राइब कइ किया है, लाइक कइ किया है, और कुछ न कहब है। एकरे बाद आप सबके प्यार दुलार आशीर्वाद दे के ये जान ला कि ये मन कहा था मैंने रंगबाजी छा ले भैया, एको मिनट न लागे। अमित भैया आपके बहुत वीडियो देखत हैं दादा। अमित भैया, बहुत बहुत स्वागत है भैया, आप हमारा वीडियो देखत है, हमरे लिए इतना समय देते, आप हमरे लिए भगवान है। रवि भैया कहा था, दादा कुंडा जानते हो प्रतापगढ़ में? हाँ, हाँ, कुंडा जानते हैं, एक बार वो हम गुंडो बना रहे, लेकिन हम वैसे झूठे मानी राजा भैया क्षेत्र है दादा। हाँ, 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 भैया बहुत अच्छा, बहुत अच्छा, लेकिन गुंडा बन रहे, खाली इसे सीन में बना रहे, बस बहुत मार खाए रहे। अमित तिवारी कहा था, मस्त है दादा सब। हाँ, एकदम मस्त है। अब इन्हें रंगबाजी चाले भैया, आप सबको प्यार अगर मिल जाए तो ये जान ले। रवि भैया कहा था, हम कुंडा से यही दादा। बहुत बहुत धन्यवाद रवि भैया, कुंडा से यहाँ भैया, आपको बहुत बहुत भैया स्वागत है। थोड़ा कॉमेडियन है भैया, कहीं अगर बुरा लगे तो आप लोग माफ कर दिया। आपके प्यार दुलार के आशीर्वाद से हम ऐसे बोलत है। नीलम तिवारी कहती हैं, और दादा सब मस्त है। हाँ, नीलम तिवारी जी, आपको बहुत बहुत स्वागत है। सब एकदम बढ़िया है। आप सुनाओ, आपका का हाल चाल है? थोड़ा हम देखा। नीलम तिवारी दादा आपके बहुत बड़ी फैन है। बहुत बहुत स्वागत है। हमहू आपके फैन है, यो जान लिया। सबके एकदम प्यार दुलार आशीर्वाद बनाई किया हुआ। अब ऐसी बढ़ के का कही? कहो, कुछ जने देखत हैं, लाइकवो ना करता। कहो, ये करबे का? आय? ठीक है भाई साहब, कोनो बात नहीं, हम समझत है। विजयकांत भैया कहा था, हाँ। दादा आपके अंदर कॉमेडी कूट कूट के भरी है। भैया बस, विजय भैया आपका बहुत बहुत स्वागत है भैया, आपका बहुत बड़ा एहसान है भैया कि आप ऐसे कमेंट करें, धन्यवाद। भैया, कल लाइव में आप लोग से हम अच्छी तरीके से बात नहीं कह पाए, दरअसल बात थोड़ा गड़बड़ा ही रहे ना, गड़बड़। अमित भैया कहा था, दादा बहुत बड़ा रंगबाज है का? नहीं, नहीं, रंगबाज हम नहीं ना, लेकिन भैया, अमित भैया अगर बोल देवा तो मैंने रंगबाजी छाए लेब, चाहे 12 बजे तो, चाहे 12-1 बजे तो रात, तुरंत रंगबाजी छाए लेब, जौन हो तौन देखा चाहे। एमपी शर्मा। हाँ। एमपी शर्मा भैया। हाँ। काट देखा मेरा, हैं, कमेंट, हाँ, कमेंट देखे तो वो वाला ना, 70 वाला। का हाल बा? रवि भैया कहा था, हाँ। स्वार्थी परिवार दादाजी देखे में बड़ा मजा आई गए। हाँ, स्वार्थी परिवार देखा, ओकरे बाद बढ़िया से एकदम भैया प्यार दुलार आशीर्वाद खूब दिया। आ यो चैनल भैया हमारा पर्सनल आता है, यू पे आवा एकदम। कहो, का तई विवेक भैया? हाँ। आज जौन पूड़ी बने रहे नंबर 1 के रहा, तू जानता, खाली कचौड़ी खा ले, पाँच चाटी भाग ले तुरंत है। हाँ। हम कहे जा, जौन हो तौन देखा जाए। राकेश गुप्ता। राकेश गुप्ता जी भैया, बहुत बहुत स्वागत है। राम राम भैया, बहुत बहुत स्वागत है राकेश गुप्ता जी। हमरे लाइव में भैया आपके बहुत बहुत स्वागत है भैया। एका दबाए किया हुआ, एका घुमाए किया हुआ, टन दे बजाए किया हुआ। प्रतापगढ़ से है सोनू दादा राकेश गुप्ता। बहुत बहुत स्वागत है भैया, प्रतापगढ़ से है भैया, हमारे जिला से है। हम प्रतापगढ़ से जान लिया, बहने रंगबाजी छा ले भैया, आपके आशीर्वाद रहे तो। सबको आवा लाइव में। आज हमका लागत है सब नेवता मा का हो, मान ले हम खाते पूरी सब खा सकत हैं। हाँ। रवि कहा था, दादा, हमार नाम रवि ओझा है। आय? रवि कहत हैं। हाँ। दादा, हमार नाम रवि ओझा है। भैया ओझा का बहुत बहुत स्वागत है। कुंडा से यहाँ बार बार बतावत हैं। कुंडा से भैया, बहुत बहुत स्वागत है रवि भैया आपका है। तनी पढ़े में अगर कमजोरी होइ है तो माफ कइ दिया हमका, थोड़ा अनपढ़ कलाकार है। राकेश गुप्ता भैया कहत हैं। हाँ। स्वार्थी परिवार भाग 29 देख के बे आवते ही। हाँ, हाँ, एकदम जान ला, गर्दा मचा रहन कि नहीं 29 भाग में। अब देखा 30 भाग में देख लिया, माटी उड़े, चांटा उड़े ओमे। नीलम तिवारी कहत यहाँ दादरी से, प्रतापगढ़ से ही हम। बहुत बहुत नीलम तिवारी जी, बहुत बहुत स्वागत है, बहुत बहुत स्वागत है प्रतापगढ़ से आप। आखिर थोड़ा पढ़े लिखे कम है, बिना कमजोरी होइ है तो ओके लिए माफ कर दे। विजयकांत भैया कहत हैं स्वार्थी परिवार हमहू देखी दादा। अच्छा, विजयकांत भैया, बहुत बहुत स्वागत है भैया। स्वार्थी परिवार देखे भैया, बहुत अच्छा लाग कि नहीं? एक नंबर के सीन है भाई। आप सब कहबे तो, नहीं तो मान ले जीरो है। रवि भैया कहत हैं दादाजी गजब डांस करत है। अरे अब का बताई, हम देखा ब्रेक डांस सीखे वाला ही, यो बता देते ही, सबको जान लिया। आप सब हमारे बहुत तगड़ा ठुमका लगावत है दादा। हाँ, ये जान ले अब कि हम सीखे वाला ही, 2 महीना सीख लेब ना, तो नंबर 1 डांस करबो करब। भैया सिया राम यादव, जय श्री राम। सिया राम यादव, बहुत बहुत धन्यवाद भैया, हमारे लाइव में स्वागत है। आपका ठुमका बहुत देखा थे रवि भैया। रवि भैया, बहुत बहुत भैया स्वागत है। हमारा ठुमका देखिया, आपकी देख लिया, झटको देख लिया, जौन तौन देखा जाए। सिया राम यादव। हाँ, हाँ। सोनू भैया, हम प्रतापगढ़ जिला जलालपुर से ही। बहुत बहुत स्वागत है भैया, जलालपुर से है भैया, बहुत बहुत स्वागत है आपका। जलालपुर या बगलिए तो बा हमरे हो। का हुआ? ऐसे एड़ी उठावा, देखात है जलालपुर। संजय, संजय या का हुआ हो? सिया रामू भैया आपको बहुत कॉमेडी देखा थे। हाँ, सिया राम भैया, बहुत बहुत स्वागत है भैया। भैया चैनल के भैया सब्सक्राइब कर लिया, वीडियो को भैया लाइक कर लिया। जे को नया होया, बाकी सबको जानता है यार, ये हमारा पर्सनल चैनल है। नीलम तिवारी कहत हैं, दादाजी आपका लाइव देखे में बहुत अच्छा लागत है। बस, बस, ये जान ले कि आपकी प्यार दुलार आशीर्वाद हटे। आप आ तो जान ले हम आउबे नहीं, कुछ ना भाई। अब इन्हें तुरंत मीटर लेके मिटा दे। सिया राम यादव कहत हैं, दादा आपके घर कहाँ पड़त है? प्रतापगढ़ जिला में। अश्वनी तिवारी, सोनू दादा, अमेठी से हैं हम। बहुत बहुत स्वागत है भैया, अमेठी से हैं भैया, बहुत बहुत स्वागत है भैया। अमेठी में भैया एक ठे गाना है बाटे, अमेठी जिला में रहलू, सबके दीवाना बनैलू। सिया राम भैया कहत हैं, 29 भाग तक देख चुका है स्वार्थी परिवार। हाँ तो भैया बहुत बहुत प्यार दुलार आशीर्वाद आप सब देखा था, ये आपे सब खातिर हम लाइव में आए, हम आपे के लिए आइयो है। जब कहबे तब लाइव में आउब, हम आप सबसे बात करब, बस आप सब हमारा परिवार है, आप सब रवि भैया कहत हैं, दादा हमहू के अपने कॉमेडी में रख लिया। रवि भैया कहत हैं? अपने कॉमेडी में हमहू के रख लिया। ठीक है भैया, आप आइए, बिल्कुल रख लीजिए। रवि भैया। रवि भैया, आप बिल्कुल, हमारा स्वागत है हमारे कॉमेडी में। अश्वनी तिवारी कहत हैं, हाँ। दादा, आपका भैया राम कॉमेडी पे हम देखित रोज। हाँ भैया, यूं देखा करा, सोनू दादा कॉमेडी भी देखा करा, ई पर्सनल चैनल आटे, आप खातिर खोले है। सिया राम भैया कहत हैं, आपका गांव कौन सा है? सिया राम भैया, भैया जलालपुर से हैं का सिया राम? सिया राम जलालपुर से हैं। हाँ तो भैया किशुनगंज, किशुनगंज ब्लॉक। रवि भैया कहत हैं, कॉमेडी में कितना पैसा लगेगा? रवि भैया, बहुत बहुत स्वागत है। अब आपसे हम का कहब, कुछ न कहब। आप आ जावे, बस बहुत है हमरे लिए। राकेश गुप्ता भैया कहत हैं, सोनू दादा, हमार घर लालगंज अझारा में है। अच्छा, लालगंज अझारा। वही तो। राकेश गुप्ता भैया। अच्छा, राकेश गुप्ता भैया, लालगंज अझारा भैया, सुने ही भैया गाना है ना। रवि भैया कहत हैं, आप डेरवा जानते हो, डेरवा बाजार? हाँ, हाँ, डेरवा बाबूगंज के डेरवा बाजार। हाँ, हाँ भैया, भैया सुने है, सुन। तिवारी कहत यहाँ, दादाजी, आप कौन से गांव से हो? भैया बताए तो आपका, प्रतापगढ़ जिला है, गांव है किशुनगंज। सरोज हिमांशु जुड़ गया है। नमस्ते दादाजी। नमस्ते, नमस्ते, नमस्ते सरोज भैया, बहुत बहुत हिमांशु भैया नमस्कार। अश्विनी तिवारी कहत है, सोनू दादा कैसे हैं आप? अश्विनी तिवारी भैया, बहुत बहुत स्वागत है भैया, एकदम बढ़िया ही, आपके प्यार दुलार आशीर्वाद है तो हमका का हो ही सकत है। जब का राम यादव कहत है, कॉमेडी बहुत अच्छी लगती है आपकी। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद भैया, ये राम भैया, आप लोग के प्यार दुलार हटे और कुछ न कहा। मोनी चौधरी कहत यहाँ कि सोनू दादा हमरो कॉमेडी देखा कि नाहीं? अच्छा, अरे मोनी, काहे न देखब, तोहार कॉमेडी देखब, काहे न देखब? थोड़ से समय नाहीं पावत ही, नाहीं देख पावत ही, लेकिन देखब, वहीं देखब। नीलम तिवारी कहत यहाँ, दादाजी अपना पूरा नाम बताओ। नीलम तिवारी कहत यहाँ, दादाजी पूरा नाम बतावा अपन। पूरा नाम? पूरा नाम आपका पूछत यहाँ। आधा रान का नाम ना? नीलम तिवारी। हाँ, सोनू दादा कॉमेडियन भैया। विजयकांत भैया कहत है, दादा हम अयोध्या से देखत हई लाइव। बहुत बहुत स्वागत है, जय श्री राम, अयोध्या से यहाँ बहुत बहुत स्वागत है आपका। अयोध्या से यहाँ भैया, अयोध्या एक बार आ रहे जब मंदिर ये बनत रही करे पहलुआ हम आ रहे, बहुत पहले। अश्विनी तिवारी कहत है, सोनू दादा अपन मोबाइल नंबर सेंड करा, आपसे बात करब। मालिक आपका नंबरवा मिल जाए, दिक्कत न लेइए। अश्विनी तिवारी कहत है, सोनू दादा अपन नंबर भेजा, आपसे बात करब। हाँ, हाँ, बिल्कुल भैया, आपका नंबर मिले। हमारे घरे पहले जौन लाइव में आ रहे भैया, हमें नंबर हमारा आए, बिल्कुल बोले ही, आप लोग हमें चला जाए और नंबर आपका मिल जाए, बिल्कुल हमारा कांटेक्ट हो जाए, हमसे बात हो जाए। सियाराम भैया कहत है, घरे अउबे दादा, बिल्कुल। जब तब आपसे मिले जरूर आउब। बिल्कुल, बिल्कुल स्वागत है, हमारे घर आओ, बिल्कुल स्वागत है। अश्विनी तिवारी कहत है, कुंभ वाला वीडियो एक और बनावा। हाँ, तो बना दे भैया, अगर आप कह दे या तुरंते बना दे, लेकिन अबे माहौलवा ना है, लेकिन बनाई दी का? नीलम तिवारी पूछत है, दादा आप कै बजे से लाइव आवत है? नीलम तिवारी जी, हम लाइव में देखा, जिंदगी में पहिल बार हम आऊ है, जौन काहे हम साफ बताई थे। नीलम जी, बुरा ना मानिए, हम काल से लाइव में आवत है, बिना वीडियो ना बने पावत है, बाकी लाइव में आओ कौनो उ नाहीं होत है। फिर भी अगर आप हमरे लिए याद, बिल्कुल हम जब लाइव में आओ, आप चैनल सब्सक्राइब करा, तुरंत पहुँचब। नीलम जी, आपको बहुत बहुत स्वागत है हमरे लाइव में। अश्विनी तिवारी कहत है, दादा मोबाइल नंबर आपन बतावा तुरंते। भैया के लिए क्षमा चाहती भैया, वही अगर मोबाइल नंबरवा आप लइ लेवे तो लाइववा बंद होइए। आपको कहती एकरे पहले जौन हम लाइव में आए ही, 8 घंटा या 9 घंटा भा, ओमे मोबाइल नंबर बोले ही, भैया आप मोबाइल नंबर तुरंत सेंड करिए, तुरंत फोन से बात होइए। अश्विनी तिवारी बहुत परेशान है मोबाइल नंबर बिना आपके। अरे अश्विनी भैया, आपका नंबर मिल जाए, अगर पीछे वाले लाइव में हम नंबर आपन बताए हैं और नंबर पे आवे, तुरंत बात होए हमसे। सिर्फ एक बार आपन नाम बोल दिए, तुरंत हमसे कांटेक्ट होइए। भैया सबका स्वागत है, स्वागत है। दादा मोबाइल नंबर दिया तुरंत। नीलम तिवारी कहत यहाँ। हाँ। दादाजी का पूरा नाम शिवम तिवारी है। आए? नीलम तिवारी कहत यहाँ, दादाजी का पूरा नाम शिवम तिवारी है। बहुत बहुत स्वागत है आपका, बहुत बहुत स्वागत है। के बताई सो? नीलम तिवारी कहत यहाँ, रियल नाम ना रखे हैं। हाँ, अब कौन नाम रखी, आप ही बताओ, कौन नाम रखी? जौन आए उहे रख दे यही। अच्छा नीलम जी, का हाल चाल बा आपका? आपका कमेंट आवत है, बहुत अच्छा अच्छा आवत है, बहुत हमका अच्छा लागत है। रियल नाम नहीं रखे। नीलम जी, आप कहाँ से हैं, पहले ही बताओ। साक्षी नंदन दुबे, हेलो दादाजी, हमारे नाम से सुभी है, सुभी। हेलो दादाजी। हेलो। सुभी कहत ही, हेलो दादाजी। सुभी, बहुत बहुत स्वागत है हमरे लाइव में, स्वागत है। अश्वनी भैया कहत हैं, हमार माता पिता आपका वीडियो बहुत देखत हैं, बहुत अच्छी लागत है। आपके माता पिता का हमारा प्रणाम है भैया, और आपो के लिए भैया प्रणाम है। आप लोग हमारा वीडियो देखत हैं, इतनी समय देते हैं, बहुत बहुत स्वागत है हमरे लाइव में। अश्वनी भैया के माता पिता आप कॉमेडी बहुत देखत हैं दादा। बहुत बहुत स्वागत है आपके माता पिता के, पैर छू के भैया नमस्कार मांगत है, बहुत बहुत धन्यवाद है। जुकाम भैया, भैया जानता, रसगुल्लुआ जौन का है ना, ठंडा रहा ना, कहे तीन चार टिका लेती, जौन हो तौन देखा जाए, कहो। भैया लाइक करे रहा जा सब जने। हाँ भैया, सबको लाइक करे रहा। अब अगर हम तो बताया, लाइक करे रहा भैया, तबे मन लागत है दादाजी। हाँ। हमरे इतना जुकाम होइ गया है, तब केहू से कुछ कह नहीं सकते। विजयकांत भैया कहत हैं। हाँ। दादा, आपसे कैसे मिल पाउब हम? विजयकांत भैया, आपके घर कहाँ बताएं विजयकांत भैया? घर एक बार बता दे मालिक। कहत हैं दादा, आपसे कैसे मिल पाउब हम? घरा पूछा, घरा कहाँ बा? शिवम तिवारी भैया। हाँ, हाँ। दादाजी, हमारा नाम शिवम तिवारी है। बहुत बहुत स्वागत है शिवम तिवारी जी। अश्वनी भैया कहत हैं। हाँ। प्रतापगढ़ आए थे परसों हम लीलापुर में, वहाँ से आपका घर कितनी दूरी है? लीलापुर में आप आ जाइए, लीलापुर में ही हम मिल जाएंगे, लीलापुर में ही मिल जाएंगे। आपको आने की जरूरत नहीं, लीलापुर में आप आइए, वहीं पे हम मिल जाएंगे। जिस दिन आपको आना है, आप कमेंट कर दिए, उतने बजे हम वहाँ मिलेंगे। क्योंकि हमारा राम जी तिवारी सुल्तानपुर से जुड़ गया है। नमस्कार दादाजी। बहुत बहुत नमस्कार, नमस्कार। विजयकांत भैया अयोध्या से। बहुत बहुत स्वागत है अयोध्या से भैया, राम राम। सियाराम भैया कहत हैं। हाँ। दादा ड्यूटी कइके आए ही। हाँ। चलते ही सोवे। बहुत बहुत भैया धन्यवाद भैया, गुड नाइट। सो ले राजा, सोबे तबे त हमका देखबे। गुरु कृपा कहत हैं, राम राम दादा। राम राम गुरु कृपा भैया, राम राम, राम राम। का हाल चाल बा? राजकुमार, नमस्कार दादा। राजकुमार भैया, बहुत बहुत धन्यवाद भैया, नमस्कार। नीलम तिवारी कहत हैं, दादाजी आपके वीडियो में दादी कब देखे? हाँ, हाँ, दादी आइ गए अब। अब जौन दिक्कत ना है ना। विजयकांत भैया कहत हैं, दादा हम अयोध्या से ही। राम राम, राम राम, राम राम, राम राम। जय श्री राम। राम जी तिवारी भैया कहत हैं, का हो दादा, गजब कॉमेडी करत है। बस भैया, आपके यहाँ आशीर्वाद हटे और कुछ न कहबा, एकरे बाद कुछ कहबो न करबा। अश्वनी भैया कहत हैं, आपके वीडियो बिना देखे हम सोइत ना दादा कभो। हाँ भैया, तो ये जान ले, आपके कमेंटो हम बिना पढ़े सोबो न करब, यो जान ले। चैनल को सब्सक्राइब कर ले भैया, जे केहू नया होया, ये अपने चैनल बाटे, बड़का भी देखबे करे, छोटका भी देखा। सार्थक भैया पूछत हैं, आपका घर कहाँ पड़त दादा, कौने जिला में? प्रतापगढ़ जिला। विजयकांत भैया कहत हैं, नींद तो हमहू का आवत है, लेकिन दादा के लाइव देख के हमार नींद गायब होइ जाती है। बहुत बहुत स्वागत है, बहुत बहुत स्वागत है। विजयकांत भैया कहत हैं। विजयकांत भैया, बहुत बहुत स्वागत है। का कीन जाए, हम आपके लिए जागत ही, आप हमरे लिए जागे। एक चीज है, एक राज बता देत ही, पूड़ी चोरा खाई दुई टी। हम कहे, "जा का लेत ही?" "दुई टिया ले कुर्ता में, अब भाई जब मर्जी होए पानी पी ले, अब जौन हो तौन देखा जाए।" राजकुमार भैया कहत हैं, हाँ। बादाम चंडीगढ़ से आपके वीडियो रोज देखित है, एको भाग छूटे ना पावत, कॉमेडी बहुत मस्त रहत है। बहुत बहुत धन्यवाद। बादाम चंडीगढ़ से देखत है रोज वीडियो आपके, बहुत अच्छा लागत उनका। राजकुमार भैया। राजकुमार भैया, बहुत बहुत धन्यवाद भैया। ये चैनल के भैया सब्सक्राइब कर लिया, छोटको चैनल आटे आपका। ये पे प्यार दुलार आशीर्वाद दे, बड़का तो देते हैं। सब्सक्राइब करिए और लाइक कर लिए राजकुमार भैया। नीलम तिवारी कहत हैं, दादाजी मनोज और प्रताप कहाँ के रहने वाले हैं? प्रतापगढ़ जिला के रहने वाले हैं। प्रतापगढ़ जिला से हैं नीलम जी। मनोज प्रताप कहाँ के रहने वाले हैं? नीलम तिवारी पूछत हैं। प्रतापगढ़ से, प्रतापगढ़ से बोले। बबीता राय, नमस्ते दादाजी। बबीता राय, नमस्ते, नमस्ते बबीता जी, का हाल चाल बा? और सब ठीक बा ना? सोनी भैया कहत हैं, दादा कभी अमेठी आवा। हाँ, हाँ, अमेठी आउब हम। देखा, अमेठी आउब हम, का दिन ओकर नौने ना आवत है। मुंशीगंज में आउब एक दिन हम। अश्विनी भैया बहुत फेवरेट, बहुत पसंदीदा दादाजी। बहुत बहुत स्वागत है हमरे लाइव में, अश्विनी भैया जी। बबीता जी, का हाल चाल बा? राम जी तिवारी भैया कहत हैं, भैया राम गुप्ता कॉमेडी में बहुत मजा आवत है। हाँ, हाँ भैया, बिल्कुल, आप एकदम स्वागत करा भैया, प्यार दुलार आशीर्वाद द्या भैया राम गुप्ता कॉमेडी में भैया। आ यहू चैनल को भैया सब्सक्राइब कर लिया, थोड़ा थोड़ा यहू प्यार द्या, ओपे जितना द्या, ओपे ढेर द्या, ओपे कमाई द्या। विजयकांत भैया कहत हैं, विजयकांत भैया कहत हैं, हाँ। दादा आपके कॉमेडी जैसे केउ कॉमेडी नाहीं है। बस भैया, आपके प्यार दुलार आशीर्वाद है, बाकी और कुछ न कहबै। आप लोग जहाँ बाटे वही टाइम वहाँ कॉमेडी है, जहाँ आप लोग ना है ना, वहाँ जान ले हमहू ना है ना। बस बबीता जी। नीलम तिवारी कहत हैं, हाँ, हाँ। दादा आप सुबह कब लाइव आवत हैं? का बोली? नीलम तिवारी कहत हैं, दादा आप सुबह कब लाइव आवत हैं? सुबह। हाँ, नीलम तिवारी जी, आपके बहुत बहुत स्वागत है हमरे लाइव में। सुबह ना आ पाए क्योंकि सुबह बहुत सारा काम नीलम तिवारी कहत हैं, दादा आप सुबह कब लाइव आवत हैं? हाँ, हाँ, जानते ही। तो सुबह लाइव नहीं आ पाए, जमीन देखा, थोड़ से जौन अटे वहीं खेती बाड़ी में अटे सींचत है पाइप लगाई के, गेहूँ सहूँ बोवे का है, अभी ना समय ना मिल पावत है, लाइव में ही संझवे का आउब बस। आपका बहुत स्वागत है। बबीता जी का कहती हैं? बबीता जी। बबीता राय कहत हैं, खाना खा लिए दादाजी? हाँ, हाँ, यो समझ लिया। खाना खा ले, बराती में आए तो पहले खाना नहीं लाग रहा, तब चाट कराइला के जौन अटे बना रहन उ। अश्विनी तिवारी भैया कहत हैं, दादा तबीयत ठीक है आपका? हाँ, एकदम फिट है, यो देख ले, एकदम फिट है। अश्विनी भैया, बहुत बहुत धन्यवाद भैया, आपका हमरे लाइव में स्वागत है। सबको भैया एकदम जुड़ के आवा, एकदम चैनल के सब्सक्राइब के आवा, जे केउ नया हुआ, और लाइक करके आवा, तबे मजा आवत है। हम आप खातिर जान ला लाइव में आए, हम बहुत दिन हम सोचे, हम कहे अब लाइव में आउब तबे बात बने, अब जौन होए तौन देख ले। हाँ, कॉमेडी में ना बतला पाई, तो हम कही तबे से डायरेक्ट बतलावा आप सबसे, जौन होए तौन देखा जाए। हाँ, तबीयत हमार ठीक है। बबीता राव जी, कमेंट करते रहिए। बबीता राय कहत हैं, सब ठीक है दादा? हाँ, ठीक है बबीता जी, एकदम बढ़िया है। आपन सुनाओ, का हाल चाल है? राम जी तिवारी कहत हैं, दादा मुंशीगंज में कौन रिश्तेदारी है? मुंशीगंज में डॉक्टर रहते हैं, दवाई ले आओ। नीलम तिवारी कहत हैं, दादाजी आपका फोन नंबर मिल जाए? नीलम तिवारी जी बोलती हैं, बिल्कुल आपका नंबर मिल जाए नीलम जी, आपका नंबर मिल जाए। पिछले वाले लाइव में हम नंबर देई आपन, वो नंबर पे आप कांटेक्ट करिए, बिल्कुल बोल दिए सोनू दादा बात करे का, तुरंत बात हो जाए। अश्विनी भैया कहत हैं, मोबाइल नंबर बोल दे दादा, मालिक, नंबरवा तो हम आपको बोल सकत, लेकिन नंबरवा हम पिछले वाले लाइवो में हम आपके नंबरवा देहे अही, ओमे नंबर आप देख ले। ओ पिछला वाला लाइव में मान चला 7-8 घंटा बा है, ओमे नंबर दे, आप लोग नंबर लइ ले, अब बिल्कुल हमसे कांटेक्ट करें, आपसे बिल्कुल कोशिश करब आपसे कांटेक्ट करे बिना। आप फोन भैया कहा था, दादा बहुत बड़ा, बहुत अच्छा लागत है। हाँ, हाँ, मेकअप कइके बैठा है, यो जान ले भैया, आपका आशीर्वाद है। अब घरे फेशियल कराए के बताई। बबीता राय कहती हैं, दादा हमहू ठीक ही। अच्छा, बबीता ठीक है, तो हमहू जान ले एकदम ठीक है, और कुछ न कहबे करे बात। रघु भाई कश्यप। रघु भाई। दादा जी, सर्दी है, का हाल बा? एकदम बढ़िया है भैया, रघु भैया एकदम बढ़िया है। आपके हमरे लाइव में भैया बहुत बहुत स्वागत है। सर्दी तो आई है, का करी, हमरे पास 3-4 दिन धइ के छींके, बगलिया की रजाई रखे रही, उड़ गई, हमके जाए दे। गुरु कृपा भैया कहा था, गुरु कृपा भैया कहा था, राम राम दादा। गुरु भैया, प्रतापगढ़ से ही आपके वीडियो रोज देखी थे। राम राम, राम राम, राम राम। रोज देखा दिन बहुत बहुत स्वागत है भैया। सोनू दादा कॉमेडी यूट्यूब चैनल जौन लाइव है भैया, बिल्कुल पर्सनल चैनल हटे भैया, सब्सक्राइब कर लिए और लाइक कर लिए भैया, और प्यार दुलार आशीर्वाद ही दे। गुरु कृपा भैया कहा था, आपका कॉमेडी बहुत अच्छी लागत दादा। हाँ गुरु भैया, बहुत बहुत स्वागत है आपका। आप सबके आशीर्वाद है तबे अच्छा लागत है, आप सब जब कहत है तबे हम जान जाइत कि हाँ अच्छा लागत है। अश्विनी भैया कहा था, लव you दादा। हाँ, लव you 3 4 5 ठीक। हाँ भाई मोरे, हम जौन बोले को हम साफ बोल दे। राजकुमार प्रजापति भैया कहा था, सोनू दादा, आपका कॉमेडी आज निकासन वाला मस्त लाग डांस एकदम। हाँ, हाँ भैया, बहुत बहुत स्वागत है भैया यू चैनल पे भैया, प्यार दुलार आशीर्वाद दिया, चैनल के सब्सक्राइब कर लिया, जौन से लाइव आई हम, ये हमारा पर्सनल चैनल हटे, बड़कवा चैनल हटे। बस आप लोग प्यार दुलार आशीर्वाद दिए जाए। निकासन का होबे, नौटंकी कराओ, बिराव कराओ, आ झूम के नचाओ, जौनो तौन देखा जाए। अबे अगवा अगवा देखा। राजकुमार प्रजापति भैया कहा था, हमका डांस बहुत अच्छा लाग। बस भैया, बहुत बहुत स्वागत है राजकुमार भैया, बहुत बहुत स्वागत है हमरे लाइव में। आप अगर कह दिया तो जान ले अच्छा लाग गा मऊ का। चैनल के सब्सक्राइब करके आइए, जे कोई नया होइए भैया, और वीडियो के लाइक करके आइए, तबे मजा आए। आकांक्षा साहू, हेलो दादाजी। हेलो आकांक्षा साहू भैया, बहुत बहुत स्वागत है भैया हमरे लाइव में। आकांक्षा साहू कहती हैं, हेलो दादाजी। बहुत बहुत स्वागत है, बहुत बहुत स्वागत है आपका हमरे लाइव में। सोनू दादा कॉमेडी यूट्यूब चैनल में भैया आप लोग के बहुत बहुत स्वागत है। कि हम कथा सुनाए राम सकल गुण ज्ञान की, ये रामायण है पुण्य कथा सिया राम की। राजीव भैया कहा था, राजीव भैया कहा था, बहुत अच्छी कॉमेडी है दादाजी आपके। बहुत बहुत स्वागत है राजू भैया, बहुत बहुत स्वागत है आपके हमरे लाइव में। बस आप लोग ऐसे आशीर्वाद दे रहा, बाकी हम गर्दा मचाउब। एक जगह पानी नहीं बरस रहा, तबो गर्दा उड़ के पहुँच गए, हमके जा। अश्विनी तिवारी कहा था, जय श्री राम दादा। जय श्री राम, जय श्री राम अश्विनी भैया, बहुत बहुत स्वागत है हमरे लाइव में। सबको कमेंट मिलता है कि नहीं, आज ही बताए दें। कल दरअसल बात कमेंट ना मिल पावत रहा, थोड़ा चूं चां बगलिए बाजत रहा न, ये बिना समझी नहीं पावत रहे हम, थोड़ा अनपढ़ कलाकार है हम, थोड़ा पढ़ लिख, मतलब पढ़ ना पाए ज्यादा। राम जी तिवारी कहा था, का हो दादा? राम जी तिवारी भैया, बहुत बहुत स्वागत है हमरे लाइव में, एकदम बढ़िया है भैया, आपन सुनावे। रघु भैया कहा था, को भजन गावा। भजन? हाँ। कौन भजन गाई रघु भैया बोले? भैया का लिखे हैं? राजकुमार प्रजापति भैया कहत हैं। दादा, अबे हम पान लगावत हई, आपका खाए क होत पुणे, महाराष्ट्र में आई जा दुकान पे। हाँ भैया, आउब जरूर, एक पान खाब जरूर चाहिए। और कब आइए महाराष्ट्र में आप रात काती कहो नदीवा के तीरवा जौन सब नहात हैं, वही टाइम का एक दाई नहवा देते तो मजा आ जाता हमका, बस और कुछ न कहा। हाँ। विजयकांत भैया कहत हैं, "वाह दादा, क्या गाते हो।" बहुत बहुत स्वागत है भैया, बहुत बहुत स्वागत है। ये सब आपका प्यार दुलार आशीर्वाद है। राजू भैया कहत हैं, आप बहुत बड़ा कलाकारी कर लेत हैं दादा, एकदम लाजवाब। बस बस भैया, आपका बहुत बहुत स्वागत है हमरे लाइव में। ये आपके आशीर्वाद आटे, प्यार आटे, बस अगर आप लोग प्यार न देबे तो कुछ नहीं, बेकार है। फिर वही हालत होए कि कोई दिन हाथी न कोई दिन घोड़ा, कोई दिन पैदल चलना जी, करना मजूरी फिर क्या दिलगीरी, सदा मगन में रहना जी। कोई दिन हाथी न कोई दिन घोड़ा, कोई दिन पैदल चलना जी। सबके भैया स्वागत है हमरे लाइव में। विजयकांत भैया कहत हैं। हाँ। विजयकांत भैया कहत हैं, दादा पान न खाया, नाहीं तो चूना लगाई दीहैं। अच्छा, चूना लगा देव भाई साहब ना, ऐसी बात ना है ना, हम चूनो खा जानी थे। राजेश सिंह भैया जुड़ गया हैं दादाजी। बहुत बहुत स्वागत है राजेश सिंह भैया, बहुत बहुत स्वागत है हमरे लाइव में। कमेंट कइ के आवा तबे मजा आवत है, और चैनल को सब्सक्राइब कइ के आवा जे को नया होया, और वीडियो को लाइक कइ लिया। बाकी आपके प्यार दुलार आशीर्वाद जौन कुछ हमरे ऊपर बना है, बहुत बना है भैया। आप लोग खाली देखत रहा, बस हमका वही में खुशी है। आप लोग इतना हमरे लिए समय निकाले। दरअसल बात हम वीडियो ना बनाए पाते, बिना हम कहीं लाइव आई जाई। कहते लाइक कमेंट कइ के आवे सब। हाँ, हाँ, लाइक कमेंट कइ के आवे भैया हो। दुइये तीन जने लाइक कमेंट वमेंट करता है, बाकी सात आठ जने जो शांति मार के देखता, हम जानता ही। जे जने शांति मार के देखता, कल सवेरे मिलब, यो लिख लिया। राजीव भैया कहत हैं, बड़ी ठंडी पड़त है दादाजी। हमका कुछ ना जड़ाता है भाई, ये देख लिया, का भाई नहा ली, हम जौन हो तौन देख ली, का भाई पानी बरी तुरंत नहाई, लइबो हम नहा ले, हमका कौनो दिक्कत ना है ना। विपिन शुक्ला भैया कहत हैं, बात करे में आपसे बहुत मजा आवता है। बहुत बहुत धन्यवाद विपिन भैया, बहुत बहुत स्वागत है मेरे लाइव। भैया। बहुत बहुत स्वागत है भैया। अश्विनी भैया कहत हैं, दादा बहुत ठंड पड़ती है। का ठंडी पड़ती है? हमका तो कुछ ना पड़ता है। अब भाई का नहा ली। हाँ भैया, ठंडी पड़त होए भैया, आपकी बात मानब। ये भी ना कम भैया, पाँच दिवाली के बीच में आई तो हमका कहाँ से दिक्कत होए। भैया सबका स्वागत है भैया लाइव में, एकदम धनधना जुड़ा भैया, एकदम ऐसे लाइक के किया हुआ और इतना बड़ा घंटी है ओकर बजाए किया हुआ और कुछ न कहा। नीचे का कमेंट आया? राजेश रमेश विवेक, हेलो। हाँ, देखा। विजयकांत भैया कहत हैं, दादा हमारे यहाँ गर्मी हो रही है। हाँ, बस वो इतना समझ लिया, हमरो यहाँ गर्मी है, बस और कुछ न कहा, वहीं का रंगबाजी चाह ली। अरे राजा भैया जुड़ गया है, राजा सिंह। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद राजा भैया, बहुत बहुत स्वागत है आपका। राजा सिंह जुड़ गया। जी, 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 राजा सिंह भैया, आपको बहुत बहुत स्वागत है हमरे लाइव में। कमेंट कर। विपिन शुक्ला भैया कहत हैं, आपका कॉमेडी सबसे अलग रहत है। बस, बस, आप लोग के आशीर्वाद है, बस। हमरे कॉमेडी में आप लोग बिल्कुल प्यार दुलार आशीर्वाद पाइए। कहीं न कहीं कोशिश करी कि आप लोग सिंह कहत हैं, राम राम दादा। राम राम, राम राम, राम राम। ये संदीप पांडे भैया जुड़ गया है। बहुत बहुत स्वागत है संदीप पांडे भैया, बहुत बहुत धन्यवाद हमरे लाइव में। अश्विनी तिवारी भैया कहत हैं, सोए जाती दादा अब। हाँ, हाँ भैया, ठीक है, ठीक है भैया, बिल्कुल सोवा, सोवा। आप सब सोवा, बस दिल कही से आपसे बात करे का, आज हम बात करती, आप लोग बिल्कुल सोवें, सोवें। जेकर सोवे का है, बिल्कुल सोवा। आप सोवे तबे हमहू सोए पउबे, न सोवे त हम रुचि तिवारी कहत हियाँ, दादा आपके रियल फेस कब देखे पउबे? के बोलता है? रुचि तिवारी कहत हियाँ, आपके रियल फेस कब देखे पउबे? हाँ, हाँ। देखा, आप हमार रियल चेहरा देखे अगर चाहत हियाँ, तो यही चैनल पे हमार गाना पड़ा है, लभर प्रतापगढ़ वाला, रियल चेहरा उहै हमार अटे। अभिषेक दुबे भैया कहत हैं, दादा डांस वाला वीडियो बनावा। हाँ, तो बनाए ही भैया, देख लिया, लभर प्रतापगढ़ वाला ई चैनल पे वीडियो परा है भैया। गाना का नाम है लभर प्रतापगढ़ वाला। जान ले, बंदूक उंदूक सब नचाए, ये जान ले। वही में देखा डांस, अब भाई तुरंत देखा, तुरंत प्यारा प्यारा कमेंट दिया और आशीर्वाद दिया। राम जी भैया पूछत हैं। हाँ। राम जी भैया पूछत हैं, स्वार्थी परिवार कई पार्ट तक बने दादा भाई? भैया, स्वार्थी परिवार के बहुत लंबा ये, मतलब, ओके राइटिंग कीन ये है। अबे ओके अंत अबे मालूम ना है ना। काफी, मतलब, जौन कॉपी में लिखा है, बहुत काफी मोटी है। इतना पार्ट बनाए के बावजूद भी मान के ला कि अबे आधो ना खत्म भा है पन्ना। अब कहाँ तक जाए आपसे न। शिव नारायण भैया कहत हैं, हम डेरवा बाजार से ही दादा। बहुत बहुत स्वागत है शिव नारायण भैया, बहुत बहुत स्वागत है डेरवा से। हाँ, आप डेरवा बाबूगंज। विजयकांत भैया कहत हैं, दादा आप रंगबाज भी हो। नाहीं, नाहीं, एका ना कहब हम रंगबाज नाहीं ना, आप सब बात, अब हमार रंगबाजी है ना, रंगबाजियो ना है ना, यो जान ले, और कुछ ना कहब। भैया, आप सबके प्यार दुलार आशीर्वाद मिलता है तो जान ले रंगबाज ही नहीं, कुछ ना है। कहत हैं, अश्विनी तिवारी भैया कहत हैं, मोबाइल नंबर दे दे दादा। नंबरवा है भैया, नंबरवा है, कहीं लाइवो में जाए, नंबरवा में आए मालिक, टेंशन न लिया। कि तोहर रूपवा सलोना तोहर कइले बा दीवाना, ए काली काली अँखिया से जादू चलावे। भैया, सबको लाइव में भैया स्वागत है भैया। लाइक के आवे भैया, घंटी भैया बजाए के आवे। ढेर जने परेशान। आकांक्षा साहू कहत हैं, दादा आपके गाना देखी है। अच्छा, अच्छा, के कहत है? कहत हैं, दादा आपके गाना देखे ही। बहुत, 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 बहुत स्वागत है। कैसे लाग गाना, आप एक बार कमेंट में जरूर बोलें। दादा, अश्विनी तिवारी आपके नंबर चाहत है, बार बार कहत है, नंबर दे, नंबर दे। हाँ, तो नंबर दे भैया, कहती पिछले वाले लाइव में हम आई, जौन वीडियो चढ़ चुका है, 8 घंटा बाद वो वीडियो में भैया नंबर दे, नंबर वो ले ले, हमें नंबर आए, तुरंत फोन करबे, तुरंत बात होए। जब तक लाइव में सागर सिंह भैया कहत हैं, लभर प्रतापगढ़ वाला गाना सुनाई दे। अब भाई साहब, उहे भाई रंगबाजी छा ले भाई, ये उमर में ना गाए पाऊ अब। बलिया, बनारस, आजमगढ़, हमार लभर प्रतापगढ़ वाला। हाँ भैया, बहुत बहुत स्वागत है, आप लोग इतना प्यार दिला। आकांक्षा साहू कहत हैं, दादा बहुत अच्छा लाग गाना। अच्छा, बस, बस, बहुत बहुत धन्यवाद आपका, जौन कि आप हमरे गाना के इतना तारीफ करी और आपके कमेंट देख के बहुत बहुत खुशी हमका महसूस होता है, आकांक्षा जी। विपिन शुक्ला भैया कहत हैं, आपकी झलक सबसे अलग है दादा। बस, बस, आपको भाई एकदम स्वागत है, आपको स्वागत है हमरे लाइव में। आप लोग के प्यार की वजह से हम ऐसे है, आप लोग के इतना प्यार है कि हम का बताई, कुछ कह नहीं पाए। रुचि तिवारी कहत हैं, दादा आप बहुत अच्छा नाचत है। बस आपके आशीर्वाद है रुचि जी, आपके आशीर्वाद है। अब काव नाचित, काव नहीं नाचित, हम ब्रेक डांस सीखत हई, यो जान ले, बता देते ही सबका। अब की हम ब्रेक डांस सीखत हई, इसे ब्रेक लगाए लगाए नाचब, जौन हो तौन देखा जाए, यो जान ले। नीलम तिवारी कहत हैं, दादाजी हम लाइव में नंबर दे दी। लाइव में आप अगर नंबर दे सकत हैं तो ठीक है, लेकिन जितना जने भैया लाइव में आए, जितना जने भैया सबको जुड़ा भैया, केहू के भी अगर पर्सनल चीज आवत भैया, बिल्कुल अनदेखा, मतलब कि गलत उपयोग न करिए। ठीक है, अगर आप नंबर देती हैं, नंबर दें, लेकिन जैसे ही नंबर हम लेब, जैसे हम ओके कइ देब, ओकरे बाद आप डिलीट कइ दिए। ऐसी बात नहीं, लेकिन आप नंबर जैसे डलिए, उसे तुरंत डिलीट कइ दिए। जब हम ये तो बोलब ओके है, नंबर डिलीट कइ दिए। एके लिए क्षमा चाहत ही, केहू भी गलत नंबर के मान ला जैसे फोन करें या कुछ भी करने का, बहुत सारा लोग हैं, कौनो ऐसी बात नहीं न, सबके अलग अलग मूड होत, अलग अलग बात होत। विजयकांत भैया कहत हा, विजयकांत भैया कहत हा, दादा हमका भी अपने साथ रख लिया। हाँ, तो रख ले, यो जान लिया, जब से कहा तब से रख ले तोका। आवा, स्वागत है आपके भैया। आवा, कौनो ऐसी बात नहीं ना, बिल्कुल स्वागत है हमरे दुनिया में, बिल्कुल स्वागत है। जब तक दादा हैं, तब तक भैया बिल्कुल आ सकत है। आप सबके दीन आटे। आकांक्षा साहू कहत हियाँ, पूरे अंतु से ही दादा। कहाँ से? पूरे अंतु से। पूरे अंतु। ये तो हमरे बगलिन घर है फिर। ये तो हमरे बगलिन घर है। ठीक है, फिर नंबर मांगा इनका, हम लिखत है। सूर्य प्रकाश मिश्रा भैया, सोनू दादा कैसन बा? बहुत एकदम हाल चाल बढ़िया है सूर्य मिश्रा भैया, बहुत बहुत स्वागत है हमरे लाइव में। नीलम तिवारी कह रही है, दादाजी नंबर दे दो। नीलम तिवारी जी नंबर, अगर आप लोग के बुरे न लागे तो एक बार कमेंट में नंबर लिखें, फटाक से हम लिखत है, फटाक से नंबर लिखत। सुनील भैया कहत हा, दादा आपका कॉमेडी एक नंबर लागत, बहुत अच्छी। बहुत बहुत स्वागत है भैया, बहुत बहुत स्वागत है हमरे लाइव में, बहुत बहुत स्वागत है। जेकर नंबर देखो भैया फटाक से दइए, नंबर हम पर्सनल रखब, तुरंत नंबर लेके बाद तुरंत डिलीट मार दे। ये भैया आप लोग से हाथ जोड़ के निवेदन है, तुरंत नंबर लिए, बिल्कुल हम आपसे कांटेक्ट करबे। लाइव से हटते मान आपसे हम कांटेक्ट कर लेब तुरंत। थोड़ा इंग्लिश हमार बहुत फास्ट है, अगर कौनो गलती हो तो माफ कर दिए आप सब। सुनील भैया कहत हा, आपका कॉमेडी बहुत अच्छी लागत, बहुत बढ़िया। सुनील भैया, बहुत बहुत स्वागत है हमरे लाइव में भैया, बहुत बहुत स्वागत है आपके। आपो अच्छा लागत है, हम देखत हई। हाँ। भैया लाइक कमेंट करे रहा। भैया लाइक कमेंट सब्सक्राइब लाइक सब कह के आओ भैया, तबे मजा आए। जान ले आप लोग से हम आज बात करब, आज ले आप लोग से जान ले हमार दिल खुश हो गया है। जितना बनाई जुड़ा रही उतना दिल लागे दादा कॉमेडी करे में। हाँ। सुनील कुमार भारती कहत हा, जय श्री राम। जय श्री राम, जय श्री राम सुनील भैया, स्वागत है। सब लोग भैया लाइक के क्यों, कमेंट के क्यों भैया, हमरे लाइव में स्वागत है। नीलम तिवारी कहत हियाँ, दादाजी नंबर तो बोल दो। नीलम तिवारी जी, नीलम तिवारी कहत हियाँ, दादाजी नंबर तो बोल दो। आपसे हाथ जोड़ के निवेदन है, आप अपना नंबर कमेंट में डालिए ना, हम लिख रहे हैं। नीलम जी, अगर आप बुरा न माने तो आप नंबर कमेंट में मारे, हम बिल्कुल ओकर लिखत ही आपसे। सुनील भारती कहत हा, दादा हम अयोध्या से आई, हमहू से बतियाई लिया। जय श्री राम, जय श्री राम। अयोध्या से आ भैया, बहुत बहुत स्वागत है भैया। आप अयोध्या से आए, जान ला हमार भाग खुल गए, आज से जान ला भाग हमार खुल चुकी है, यो जान लिया आप आइए तो। सुनील भैया अयोध्या से देखत हा। अच्छा, अच्छा, बहुत बहुत स्वागत है। नीलम जी कहत ही इनका नंबर चाहिए हो, नंबरो में नीलम जी से कहत है कि आप नंबरो एक बार लिख देती, हम कमेंटो में लिख ली, तो ओकरे बाद आप डिलीट मार देती हैं। कि नंबरो दे दियो। नीलम जी, आप बुरा न मानिए, अगर आपका नंबरो दे, तुरंत लाइवो बंद होइए। नीलम तिवारी फिर मांगत हैं, दादा नंबर दे दिया आप। नीलम तिवारी जी, आपसे गुजारिश है, आप अपना नंबर बिल्कुल इसमें कमेंट में दीजिए। आप बुरा मत मानिए, जितने भी सारे लोग आए, ये सब लोग अच्छे आदमी हैं, कोई कुछ नहीं बोलेगा, लेकिन हमारे पास मजबूरी है कि हम आपको नंबर नहीं दे सकते हैं। सुनील भैया कहत हा, दादा अपन नंबर भेज दी। हाँ भैया, बिल्कुल भेज दें, बिल्कुल भेजें भैया। जितना भी जने हैं सबको भैया नंबर भेजा, बिल्कुल हम एकदम आप लोग से बात करबै। हाथ जोड़ के निवेदन है, बिल्कुल भेजें। जितना भी जने लाइव में हैं सबको नंबर भेजें, हम बिल्कुल लिखब, बिल्कुल सबसे। भैया कहत हैं, हमरो नाम है सोनू, घरे के बुलावे वाला सोनू है। बहुत बहुत स्वागत है भैया, सोनू भैया, बहुत बहुत स्वागत है। जेकर नाम सोनू है, जान ला गर्दा मचा देते हैं। बहुत बहुत स्वागत है। अश्विनी भैया कहत हैं, हाँ। आपका दयालुता बहुत पसंद है, आप बहुत अच्छे, एक अच्छा इंसान हैं, अश्विनी भैया। बहुत बहुत स्वागत है सोनी भैया, बहुत बिल्कुल स्वागत है भैया। जितना जने हमसे बात करे चाहता है, बिल्कुल कमेंट में नंबर बताओ भैया, तुरंत ओकर नोट करब, तुरंत सबसे जैसे लाइव से उतरब, तुरंत फटाफट बात करब। दरअसल बात यह, आप सबका नंबर दे हमका तकलीफ ना है ना, तकलीफ ये बात का है तो आप लोग समझ सकत हैं। तो कहीं ना कहीं इसे कहा दिन अपनों से ही डर होत है। शिवम तिवारी भैया नंबर मांगत है, दादा कहत है नंबर दे दिया, शिवम तिवारी। शिवम तिवारी जी भैया, हमारे लाइव में स्वागत है। अब शिवम तिवारी जी, आप अपना नंबर डाल दीजिए कमेंट में, बिल्कुल आप कमेंट में नंबर डालिए, हम आपसे बात करेंगे। के लिए क्षमा चाहते ही, आप सबसे हमका ना दिक्कत है, दिक्कत हमका कुछ लोग से है जो नंबर नहीं दे सकत है, और नंबर दे देवे तुरंत हमारी लाइवो कटिए। शिव नारायण सरोज भैया कहत हैं, दादा आपकी कॉमेडी बहुत अच्छी लागत, बहुत अच्छा लागत देखे में। बहुत बहुत स्वागत है, बहुत बहुत स्वागत है आपका। जे केहू हमसे बात करे चाहता, कमेंट में नंबर आप लोग दे दें। संतोष कुमार, बहुत बहुत नमस्ते दादाजी। बहुत बहुत स्वागत है संतोष कुमार। दादा, मेरा नाम पूरा शिवम तिवारी है, मेरा नाम शिवम तिवारी लेकर बुलाओ। नीलम शिवम तिवारी है, नीलम तिवारी वाला शिवम तिवारी है। अच्छा, अच्छा, शिवम तिवारी भैया, बहुत बहुत स्वागत है। नीलम तिवारी के नाम से, हाँ, हाँ, बिल्कुल भैया, स्वागत है, स्वागत है आपका। बिल्कुल, आप सब बिल्कुल जैसे हमसे बात करे चाहती हैं, आप कमेंट में बिल्कुल नंबर बता दिए आप। सुनील भैया कहत हैं, दादा का रोल हमका बहुत अच्छा लागत, आपको बहुत प्यारा। बहुत बहुत स्वागत है सुनील भैया, बहुत बहुत स्वागत है आपका हमरे लाइव में। जल्दी जल्दी कमेंट करे रहा, जुड़त रहा भैया। हाँ भैया, सबको भैया कमेंट करे रहा, और बाकी कुछ ना कहा भाई। और एक चीज भैया, आज मजे वाली बात बताई। आज जात रहे हम, जब नेवतवा जात रहे, कहेन कहो, कहाँ जात है? हम कहे जात ही, भूख लाग रही भैया। दो ठी कचौड़ी चोरा के ले या कुर्ता में, अब चलते ही कहबे और पानी पिया, फिर आप सबसे बतलाब तब। ई बिन हम लेम के माल गट गयो ना, तुरंत बतलाब। शिवम कुमार दादाजी। विजय यादव भैया जुड़ गया। बहुत बहुत स्वागत है विजय भैया यादव, बहुत बहुत स्वागत है हमरे लाइव में। सुनील भैया कहत हैं, सुनील भैया कहत हैं, दादा कबो अयोध्या आवा तो उनका घुमाए दिया अयोध्या। बिल्कुल, बिल्कुल, अयोध्या भैया बिल्कुल अउबे हम। आज एक साल पहले आ रहे, जौन गिटरवा धरा है बड़ा के, वही टाइम हम आ रहे। लेकिन अब फिर आउब भैया, बिल्कुल आउब भैया, आप लोग से जरूर मिलब। जौने दिन जहाँ अउबे अयोध्या हो, तुरंत लाइव में बता देब कि अयोध्या आवे वाला है। अब बहुत जल्द आउब। भैया कहत हैं, आवा दादा, प्रभु राम, श्री राम के दर्शन करवाई दी। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। आपके दर्शन होइए, जान ले प्रभु नाम के एकदम जान ले दर्शन होइए जो। आप वही टाइम से आ, आप हमरे लिए प्रभु राम आ। शिवम तिवारी भैया कहत हैं, लक्ष्मीपुर घूम जा दादाजी। हैं? शिवम तिवारी भैया कहत हैं, लक्ष्मीपुर घूम जा दादाजी। बहुत बहुत भैया स्वागत है भैया, जौन दिन लाइव में, जौन दिन आओ कोई भैया बिल्कुल बताओ। लक्ष्मीपुर हो? पिंटू विश्वकर्मा भैया जुड़ गया, हाँ, पिंटू विश्वकर्मा भैया। पिंटू विश्वकर्मा भैया हमरे लाइव में भैया, बहुत बहुत स्वागत है आपका। दुइये तीन जने कमेंट करता है, बाकी वो जने चोरा के देखा। तिवारी भैया कहत हैं, आपका कॉमेडी बहुत अद्भुत है। बहुत बहुत स्वागत है, बस आपके प्यार दुलार आशीर्वाद है और कुछ न कहा भाई। अश्विनी तिवारी कहता, लव you दादा। लव you, 3 4 5 6, 1 2 3 4, इतने पढ़े होई। सबको भैया लाइव में जुड़िया भैया, फटाफट जुड़िया, लाइव में जुड़ा। हाँ, लाइक कमेंट जुड़ा था, दादा से बात करे के रहा है तो। हाँ भैया, कमेंट करे जा राजा, बाकी अपन काम धंधा देखे जाए। आज बियाह शादी सबके परा है, लगन बहुत तेज ही है, चारों ओर ये का डीजे बाजत है, बाजा बाजत है। हम तो ये डीजे सुनते मन तू इधर ही ठुमका लगाई चला है, जौन हो तौन देखा जाए। शिवम तिवारी भैया कहता, दादाजी नमस्ते। नमस्ते, नमस्ते शिवम तिवारी भैया, नमस्ते, नमस्ते। शिवम भैया, दादाजी नमस्ते। शिवम भैया नमस्ते, नमस्ते। सात जने लाइव में, हाँ भैया, जेमे, अच्छा, दुइये तीन जने भैया आवत हैं लाइव में, कमेंट करता हैं, बाकी और जने चुराइ के देखत हैं का हो? ठीक हो न होए, फिर जान ल्या, आई जा, फिर जहाँ सोवत हो वहीं सोई जा। सूर्य प्रकाश मिश्रा भैया कहता, सूर्य प्रकाश मिश्रा भैया कहता, सोनू दादा का डायलॉग मारा था, गर्दा उड़ाई देते एकदम। भैया बहुत बहुत स्वागत है आपके, बहुत बहुत स्वागत है भैया हमरे लाइव में। आपके प्यार दुलारा भैया, ये सब बोली थे, आप ही सबके प्यार दुलारा जौन लाइवो हम बोलते है, ये का जरूरत है, हम बोली न पाओ कुछ। आप सब प्यार दुलार दे या चाहे जौन बोल दी, आप सब हमरे लिए बहुत कुछ है। सुनील भैया कहता, बाबा जी आपका डांस बहुत अच्छा लागत है। बस, बस। सुंदर। बहुत अच्छा, बहुत अच्छा भैया, बहुत बहुत स्वागत है हमरे लाइव में। और डांसो सीखत है, ब्रेक डांस, बहुत जल्दी दिखाओ। राजा भैया कहता है, आप गाना गावत हैं जैसे लता मंगेशकर गावत हैं। कहो। लता मंगेशकर गावत हैं, राजा भैया कहता है। अच्छा रुक जा, हाँ, कौन? गावत हैं तो। अच्छा, हाँ, गाने की आए लता मंगेशकर वाला, रुका, बतावत है हमरे कॉमेडी में कि मौसम है सुहाना कि जाना नहीं साथिया, नहीं जाना कि दिल ना लगे, कि साथिया नहीं जाना कि दिल ना लगे। अश्विनी भैया कहत हैं, हाँ। अश्विनी भैया कहत हैं, दादाजी, आपके चाल बहुत अच्छी लागत है वीडियो में। बहुत बहुत स्वागत है, बहुत बहुत स्वागत है। ये आप सबके आशीर्वाद आटे और कुछ न कहब। भैया। संतोष कुमार भैया कहत हैं, दादा वीडियो में थोड़ा डांस कर लिया करो। हाँ, हाँ भैया, बिल्कुल डांस करबै हम, अब वही करबै करब हम। राजकुमार भैया परेशान हैं, बार बार कहत हैं, आवा दादा हमरे लगा पनवा खाए ले हमरे दुकनिया पे। हाँ, हाँ, यही। बिल्कुल खाए लेबै। संतोष भैया कहत हैं, डांस बहुत अच्छा लागत है, बहुत बढ़िया करत है दादा, थोड़ा वीडियो में कहीं दिखाई दे। हाँ, हाँ, कह के दिखाओ भैया, ऐसी बात ना है ना। बहुत बहुत स्वागत है भैया आप सबके हमरे लाइव भैया, एकदम बहुत बहुत स्वागत है। सुनील भैया कहत हैं, दादा एक ठी गाना सुनाई दे अपने मुखारबिंद से। सुनील भैया गाना सुना दी। सुनील भैया गाना कौन सुनाई? गाना के बोल बोल दे भैया। जाकर पी रहा है वही जाने, दोसर केहू का जाना है। हाँ, हाँ, हाँ। अरे जेकै पिराई उहै जाने, दूसर केहू का जाने। अरे जेकै पिराई उहै जाने, दूसर केहू का जाने। कैसे लाग? राजा भैया कहत हैं, गुड नाइट दादाजी। गुड नाइट, गुड नाइट भैया, बहुत बहुत स्वागत है भैया, जाके एकदम बिल्कुल आराम करें आप। राजा भैया कहत हैं, वीडियो में डांस कइ दिखाइ दे दादा। वीडियो में कॉमेडी में ले भैया। अब ये का नाचा, बिना म्यूजिक के का नाची पागल ऐसा है। भैया, बहुत बहुत स्वागत है हमरे लाइव में। गाइडनेस पॉइंट वाले भैया जुड़ गया है, का हो दादा? एकदम बढ़िया भैया।